पता नहीं कहाँ धइ दिया था ये घर का परिवार सामान। हे बड़की, हियाँ तो। का हुआ है? का हुआ? गड़सवा कहाँ धइ दिहु, नाहीं मिलत है। भगवान, हम नाहीं जाने तो तोहार गड़ासा, हंसिया, चक्कू, खुरपी। सुनो, जहाँ धरे होई तहाँ होई। 1 घंटा से हेरे थे, मिलत ना है, हेरत नहीं, देखो तो, कोई मंगनी तो नाहीं दे दिहु है? अरे हम क्या का दे दिया तोहार सामान? हेरो देखो तो, हाँ, हमें नाहीं मिलत। है, हेरी था। हे भगवान। पायो, नाहीं पायो? नाहीं पाएन है, क्या जानी कहाँ रखा है, हमें लागत है तू केउ दे दिया हुआ है, वो हमसे लड़त हो। हम कोही क नाहीं दिहन है भैया, हम दीन तो हमरे याद रहा। दिमाग के हमार दही ना करो। अच्छा अब सुनो, कौनो चीज गाँव के मनई अइहैं माँगे तो साफ इनकार कइ दियो कि हमरे घरे नाहीं है भैया कुछ। हाँ, ठीक है। हाँ, अब एका ध्यान रखियो, कोई दिहो ना कौनो चीज। हे भगवान, हम ध्यान रखी थे, तू ही नाहीं ध्यान रखा था, भुलक्कड़ मनई। सुखो खिया नाहीं है यार, गड़ासा तब क्या लई गवा? तू सारी ही मोबाइल में घुसरा रहो खाली, गड़सवा कहाँ है, नाहीं मिलत है? गड़सवा हम का जानी, अभी परसों ही अपने लिहा रहे हो, आज हम्मे बतावत हो। कोई के दिहो तो नाहीं है मंगनी? हम का करे दिहे न कोई कहीं। का काका, सुबेरे सुबेरे लड़कों के ऊपर चिल्लात हो? कुछ नाहीं भैया यार, गड़ासा हेरान है, नाहीं मिलत है हो। गड़ासा हेराई गवा है? हाँ, पता नहीं कौन ससुरे मांग के लेके गए है, दिया नहीं की। अरे दई जहे केउ ले गए, भुलाई गए। एक काम करो, अपन फरुहा दे दो तो। फरुहा भैया हमार टूट टाट परा है, बनाना है, ठीक नाहीं है भैया, पिटावे लायक है। और वो बेटवा टूट है। धरा तो दूसर का फरुहा नौका वाला। कहाँ धरा है रे? वहाँ वहीं अब्बे तब है देखे ना। अरे ओका हम मंगनी लेके आए हैं। अब वहीं तो अभी परसों यहाँ लेके आए हो, अब हमें का पता मंगनी लाए हो। अरे काका, हम नाहीं जाने कि तू फरुहा करती इतना बड़ा झूठ बोलबो। मने कहा तो बेटवा का टूटा लड़का तोरे मुँह पे कहा बाटे भिन्न लेके आए परसों। ओका नाहीं पता है यार, हम मंगनी मांग के लाए हैं भैया, वही गउँवा से। अरे तले आ भैया, तो बताई इनके, हम यहाँ तो झूठे बोलत हैं। अगर तू मरे लगबो ना, ये हाल है कि तोरे मुँह में केउ मूती ना। अब ही गड़ासा हेरान है यार, सुबेरे से हेरी था, नाहीं मिलत है। बेईमान दिखाई पड़ती के ले जा तो धैले पे। क्यों माथा पे लिखा रहा था यार कि बेईमान और शाह? अले फरुहा। तार नियत नाहीं सही है यार। जाओ यार, अब काम कइके पहुँचाए जाओ, का बताए दी थे। पहुँचाए जाबे का, तू का लागत है धैले में कमवा करे के बाद में? पता नहीं। गाँव में रहा था तो एक दूसरे के कामे आवा करो, ठीक है? अच्छा जाओ, हमें लेक्चर ना सुनाओ, जाओ काम करो, हमार मूड है खसका सुबेरे से। 3 दिन बाद लेके आई पे। अरे जाओ यार, 1 हफ्ता बाद लेके आओ, मूड ना चाटो सुबेरे सुबेरे। अब सार नहीं के वही समझो, तुम्हें काहे जरूरी रहा कि धरा है? धरा रहा तो बताई दी। आज के बाद कबूलो ना कौनो चीज का, बताई दीत है। मंगनी सारे लेके जी हैं, धैले हैं। काका, ओ काका, कोई ना है घरा का? काकी, कहाँ चला गए साहब? हाँ भैया, बोलो। तनी भर आपन हंसिया दे देते, धान काटे के रहा। भैया, हंसिया हम कैसे दे दी? तोहार काका बोले ना लागे हम। ना, हमार नाम बताए देबे तो ना बोले। नाहीं भैया, मालिक मेरा नाहीं है। अरे दे दियो, हमें बताए देबे, हम काका से बतवाए लेबे। अरे हमें तो चार बात सुनवाइबो उनसे। कुछ ना कहिए, हमार नौवा सुनते हुए कुछ ना कहिए, एकदम ठंडा आ जाए। लाओ, लाओ। भैया लागत है तुम्हें मरवाए डर। कुछ ना कहिए, अरे हमरे ऊपर विश्वास करो, हम लायक हथिवा अब काम करके दिहा दी, ले आओ, ले आओ। अरे कोई गड़ासा लेके चला गवा ना आए दी। अरे वहाँ कुल हरामी है ना दे है, हम लायक दे देबे, ले आओ, ले आओ। एक एक औजार हेरात है, हमें मार डरिए, छे ना दी। हेराई ना, भरोसा करो हमरे ऊपर काकी, काका के हम समझाए देबे, अगर रस्ता में मिलिए कहूँ तो बताए देबे। हाँ, और ना मिलिए तो लायक वो वापस कर देबे हथिवा। तब लेके आओ, ले आओ, ले आओ। तो लायक तो है, लेकिन जान ना पावे तोहार काका, नहीं तो तोहार कना पकड़ के ऐसे ना ऐंठा। ना, बिल्कुल ना जानते हैं। हाँ। ना जानते हैं। चार बात ना सुनाए। मैं ने कानो कान खबर ना होई, तू लेके अइबो। हाँ, ठीक है, हम लायक जौन दो चार हंसिया होई, सब उठाए लाओ। नाहीं भैया, यहाँ यक्का है, हम दिए बा, दो चार नाहीं है। और ना है? और नाहीं है। और कहूँ सुन पाएन ना, तो दोबारा सामान ना पइबो हमसे। नाहीं, नाहीं, कोई ना। एका बताए दीत है। कहूँ कोई जान ना पाए, हम चुप्पे लायक नहीं देबे। हाँ, हाँ, हमरे हाथ में दिहो। हाँ, तोहरे हाथ में पूरा उनका सामान हेरात चला जात है। अरे, वैसे आदमी का दइन दिया था। अच्छा, ठीक है, जाइत है। हाँ, ठीक है। ठीक। हैं? अरे भैया भंगारी है हो? हाँ, है ठेकेदार। अरे यार, ना कुछ औजार के काम रहा। का चाहिए भैया? फरुहा चाह रहा। फरुहा तो ऐसा तो हमरे पास दुइये ठो बचा है भैया। अरे काम रहा तीन चार ठो के, लेकिन चलो जौन रही जौनो ठीक है। तो दुई ठो ले जाओ और कहूँ इंतजाम करके दे देबे ना। हाँ, हाँ, तो जरूरी यार, लेकिन तब की 17 फरुहा ले गए रहो, लेकिन ओकर चार ठो के भाड़ा भाई नहीं मिला। अरे ज्यादा साइड चलत है, काम ज्यादा चलत है, काहे परेशान हो? तो भैया, तो एक महीना तक रखे रहो, बात सही है, लेकिन कम से कम केरउआ तो दे देते हो। केरउआ तो हर एक बैंक अकाउंट में डाल दे, काहे परेशान हो यार? जान पे हम चोरी वोरी कइके ले गए हैं। चोरी वाली बात ना है भैया, पैसा फंसा रहा था, एक तो दूसरे का मांग के लेके आए थे कोनो मेर के, फिर तो होता का दीत बात है। हाँ। हाँ। ठीक है, दिक्कत ना है, पैसा अबकी आइब जब फरुआ दिए तो पैसा दे जाबा। और ऊ लेके गए रहे हो यार। हाँ? खुरपवा। अच्छा, खुरपवा। हाँ। हाँ, वो करत है दिवाली के, वो काई छोड़ावत है उसे। नहीं तो भैया, पूरा जोड़ के तार भी 70,000 रुपया तोहरे लेके निकसत बाटे हमार। अरे, कुल पैसा दे गए, काहे परेशान होत हो यार? ये मेरे के काम ना है, मजा था मुदीर भाई यार। आप सामान ले जाओ, पैसा हमें दे जाओ, जेकर मांग के लाए थे, मुड़े पे चढ़ा रहा था। उनका कौन मेरा हम मैनेज करी था, आज ले लियो, काल ले लियो, परो ले लियो। ठीक है, और 2-4 दिन मेहनत कर लियो, फिर हम दे देबो। तब वह 2000 ज्यादा ही लियो, लेकिन हमारी है धंधा भैया, होए गवा है, मंगनी लाई थे, केराव दीत बाटे, तब बात समझा करो। ठीक है, दिक्कत ना है। हाँ। और पैसा हम खाता में डाल दी, 2000 ज्यादा देबो, जानी थे परेशान हो। अबकी भैया हमें नगद दे दी। ठीक है, ठीक है, नगद। ना तो यही लाके मेरे मोबाइल में भेज दो भैया। काहे, काल ना चल पाई? काल ना, हमें आज ही दे दो, हमें काम बाटे यार, हमें ईटा खरीदे के, घर बनवावे के। ठीक है, तो भेज दी थे। वही स्कैनर पर भेज दो। अरे जी, वही भेजो है, कोई चक्कर में भेजो नंबर। अच्छा, पुरनके वाला। हाँ। ठीक। हाँ, ये वाला। हो गया। चलो ठीक है भैया। और भैया, फरुहा बदल ना जाए हमार। बढ़िया है, खोद जाए। अरे बढ़िया। एकदम नंबर एक फरुहा भाई, पिटाई के लेके आए बाटे, देख लियो। ठीक है, ठीक। चाहे जस खोदो, पाथर खोद डरबो ऐसे। अरे दिक्कत ना है हो। और धार वार ना मुड़े भैया, अगर मुड़ गए या बेट टूट गए तो का लगवा तुका देख परी। अरे ठीक है, हम लगवाए देब, सब एमा सखुआ का बेट लाग बाटे। हाँ, तब की एक दुई ठू के बदल गए रहा। तब्बे तो सीधे है। हाँ? तब्बे तो सीधे है। वो सीधा से ज्यादा माटी खोद जाते ना। ठीक है, ठीक है। हाँ। चलित है। ठीक है, ठीक है। हाँ, पैसा कौड़ी यार, टेंशन ना लिया अरे भैया, हमें टेंशन के बात ना है, लेकिन जेकर मांग के लाओ, सारे मुड़े पे चढ़ जाते हैं ना। ठीक है, ठीक है, चलो, चलो। जाओ, जाओ। धंधा भैया मस्त चलत है, ऐसे चला करे तो कुछ दिन बाद करोड़पति हो जाए। बाबूलाल भैया। हाँ भैया। अरे आज ना तुमसे काम रहा। कवन काम है भैया? अरे तू ना जनतो, हरदम हमार उहे कुल काम रहा था, लोहा लक्कड़ वाला, उहे हसियवा चाह रहा। हसियवा चाहत रहा? हाँ, तो अब्बे लेके आए भैया, काम करे एक जने ले गया रहा। हाँ। लेकिन भैया, किरावा महंगा होइगा। ई का है? अब दिन वाला सिस्टम हट गवा भैया। तो ई का रात वाला सिस्टम चलेला? रात में नाही, अब वो घंटा के हिसाब से चलत। तो कै रुपया घंटा भैया? भैया देखो, हम 70 रुपया और 80 रुपया बस तो पूरे दिन पहले लेत रहन। हाँ। लेकिन अब 7 रुपया घंटा लेबे। 7 रुपया घंटा? हाँ। तो यार तू हसियो के दमवा यही लागे लियत हो यार। तब जाओ नवा खरीद ले, बहुत तवान हो तो। नवा खरीदे को तो हम उतन भाड़ लिए सस्ता में मिला रहा तो आए ना। तब जानत हो कि उतना तोहरे भसोट ना है, तो ले जाए के जौन दीत है भैया, वही उतने लेके जाओ। अब ले जाए के परबे करी, अतना तू लूटत हो सबका, तू तो बिल्डिंग खड़ी है। वैसे तू करना है, कौनो मतलब है। हाँ। तो जाओ लेके आओ हसियो, हम जो काम है, वहाँ मजूर खड़ा है खेतवा। अरे खड़ा रहा है दियो, हुआँ कहूँ रोज आवत हो हमरे घरे। तो हम तुमसे आए रिश्तेदारी बतुआ, जा तू लेके आओ, हम अपन काम करी। सुनो, धार वार अभी नवे लगवान। हाँ। और धार मुड़े के ना चाही। हाँ। और लौटार के जब लेके आयो, तो मुठिया में पालिश वालिश लगा हो चाही। ठीक है, जैसे तुका हम दी वैसे हमें लायक चुपचाप दे दिहो। जान पर तू हंसिया ना मेहरारू दियो तो वैसे वैसे बनी रहा है। आज ये यार, हाल है। हमार बात ना समझत हो। हाँ। जैसे देखो, हम मंगनी लेके आई थे, केरावत दी थे। हाँ। अब कुछ नुकसान हो गया तो क्यों हम वो नाई होई भैया, वैसे लकड़ी नाई काटब, धान काटब हो। यार देखो, आदमी कह के ले जाते, नुकसान कर देते तो हमें का झेले पड़ ठीक है, हमार वही नुकसान हम भर दिए भैया, हंसिया के दाम दे दिए, जाओ लेके आओ। हाँ, तो नवा हंसिया लिए बगैर टूट गवा भैया तो। यार जान पे 2-4 लाख रुपया उधार मांगी थे तुमसे, इतना फजीत क्यों? जाओ लेके आओ तू मार के, बस। अरे यार, वैसे हमार बिजनेस चलत है भैया, तो ख्याल रखे पड़ी। ठीक है भैया, दिमाग ना खाओ, जाओ लेके आओ। हाँ, लेके आई थी, 2 मिनट रुको। वहाँ गीत गावत है, हंसिया देत है, यहाँ पे पैसा कौड़ी देत है। देख लो, धार सबके टनाटन है एकदम, ठीक है? चाहे धान काटो, चाहे गटई काटो, लेकिन सही सलामत ले आओ भैया, आए? ठीक है, ठीक है, दिक्कत ना है। और रुपया पैसा? पैसा यही लागी देख परी। अब होत तो दिहा जाते तो ना, ठीक है। हमरे पैसा ना है, लेके जाओ वहाँ कहा तो ई सान धरा है तो काव की है, ले जाई काटी वाटी चेक करी तब फिर देब संझे के पैसा। चेक करे वाला सिस्टम ना हो, ले जाए को ले जाओ, नहीं लागे रख दे। अच्छा ले जाई थे भैया, तू तो गरमाए लागत हो यार। तो पैसा आए के बाद देबो? हाँ, अब आए संझा के खाट से ले लियो नगद। लेकिन जल्दी लायो, मंगनी हो जानत हो। जल्दी का, जब मजूरो चला जाए तब लेबे यार। ठीक है, ठीक, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। ऐसे दिन भर में 10-20 ग्राहक आए जावा करे तो का बात है यार, मजा आ जाए। हे बड़की, सुनाई नाई परत है, हियाँ आओ। का हुआ, चिल्लावा करत हो? हंसिया, बगैर नट्टी का है? हंसिया उठाए जो जाई था धान काटे। हंसिया उठाए दे? तो हम तो दे दिहन ना हसिया उन्हें बाबूलाल भैया कहिया। हमसे पूछी रहा, तोहर बाप खरीद के दिहा रहा हसिया जौन दे दिहो? अरे हमार बाप ना दिना, तोहार बाप तो दिहिन ना, तब हम दे दिहन ना बाबूलाल भैया। उल्टा ना बोला करो हरदम, जब तुहे मना किहन कि कौनो सामान कोई सारन का ना दिहो मंगनी, तो काहे दे दिहो? कैसे ना दे दी? वही जब कहते काकी दे दियो हसीवा हमें, हमें धान काटे क है, तो दे दिहन। ऐसे घरा लुटाई दो, तू लुटाई दो, तू मनबो नहीं, अपने आदत से तू बाज ना आइबो। घरा का हम लुटाए दी था। अब दिहू तो दिहू, अब दोबारा कौनो चीज कोई मांगे आई तो बिल्कुल हाँ हाँ ना भरो। हम हाँ, तो ठीक है, लेकिन वही इतना नीक से बोले भैया कि काके दे दियो हसीवा, हम धनवा काट के तुम्हें वापस कर दियो हसीवा। हाँ, तो जेकर गर्ज रहा था, जे नीके नीक बोलत है, तब तो सामान मंगनी पावत है। हम जाई थे प्रधान के से मांग के और धान काटे डारी थे, लेकिन अगर लाई हंसिया तो धई दियो घर में सजोग के। हाँ, हाँ, ठीक है, तू जा। दिमाग दही कर दिया खट्टा। अरे मुदीर, हिसाब से करो यार, अब पे तो चप्पल कट जात। नहीं मुदीर। ये कहाँ है यहाँ अगवा धर रहा, दवाई नहीं मार पाए रहा, इतना घास है तो। दवाई मारे के यहाँ कहाँ फुर्सत है इतना यार, पैसा खर्चा करी, दवाई महंग पड़ जात है, ई छोलवाए दी थे, सस्तम काम हो जाई। ये हमरे जौन मजूरिया करी थे, कर पैसा के। हम दिया भाई, और काहे के यहाँ के दी दूसर? पैसा नहीं लागत है। अरे तो एक सस्ता हो जात है भाई, दवाई महंगा मिलत है। ये बताओ, परसों काहे नहीं आ रहा हो? ना यार, ना फरुहवा ना रहा ना, तो उसी मारे ना आया। अरे तो खुद के फरुहा ना है तोहरे पास? खुद का हम अपन लेके आई, वही मेहन मजूरियो ना ढंग के देत हो, अपन फरुहा लेके आई, भाड़ब कह रहा, भाड़ब लेके आए। अरे ठीक है, कौनो बात ना है। हाँ। हाथ बढ़ाओ जल्दी जल्दी भैया, दिहाड़ी लिया थो। काटी थे, काटी थे। अब हंसिया तू ही लिहा, वो आदमी अकेले हो। अरे तो वो छीले ना है। अच्छा, उन्हों ऐसे काटत है का? हाँ। वो काटत हम छीली थे का भाई? हाँ, करो, करो, जल्दी जल्दी काम करो भैया। तू तो गरमा जात लो है। गरमाई जाइत है, पैसा दिए थे कि हराम के काम करवाई थे, गरमाब तो हैया है जब सही से हमरे ढंग से काम ना होई। हाँ। प्रधान बहुत बिजी ही देखात हैं, करो भैया, सफाई लगवाए हैं। अब ऐसे क्यारी बनाई दियो, ऐसे का करे के, लहसुन बोवे के है। ई दुआरी अब लहसुन बोइबो? हाँ, बिल्कुल, पाती खाए के नाहीं मिलत है भैया, दूसरे खेते में यहाँ जाओ तो दिक्कत हुई। जय राम प्रधान। जय राम, जय राम। का हाल है काका? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है, मैं इनका हाँ। कुर्सी रखा, उठाए लाओ तो, बैठे काका। जा, जा, ले, जा। दौड़ जा। बड़ा कुल साफ सफाई करवाए डारत हो। अब का करी, पिछोरवा हम कहन कि लहसुन धनिया बोवाई दी, है ना? यही मुजरा हुई। नहीं, नहीं। ए मुदीर, उल्टा ना बोलो ना, दुई थोपी लगाई तू का हम। हेलो। मुजरा हुई कि ऐसे लहसुन धनिया बोवे खाए? अरे मजूर हुए ना, गरमाओ इतना। सारे हरामी हैं वो। हे प्रधान, एक ठो कामे से आए रहन तोहरे के यहाँ। कौन काम है बताओ? तनी बाबू हंसिया दे देते हो अपन। ओहो काका, तू हंसिया मांगे चला आए हो, हंसिया के वजह से हम अपन धान कंपाइन से कटवाए दिहन। हंसिया हुआ तो मजूर लगाए के धान कटवाए दी। रहा हमरे हंसिया, मांग ले गए गौवा वाले। अब हमरे तो हंसिया ना आई है, है नहीं, सारे मजूरवा आए हैं, हंसिया लिहा कुल करत हैं, देख लियो, अगर फुर्सत होए तो लई जाओ, अपन 1 घंटा में काम कई के लाइक they दिहो। कह दो बाबू, दे दिए। दे दे भैया, एक हंसिया खाली है, दे दे। नाही, हंसिया ना दिया भाई। अरे सार, दुई हंसिया लिया रहे, एक ठो तो दे दियो। ई दू दू हंसिया से छीलत है, काटत है भैया। ऊ इंग्लैंड से आवा है ससुर, बौराई गा है। हे बाबू, खाली हो तो दे दे एक हंसिया। नहीं, खाली नहीं, भाड़ा पे लेके आवा गया है। ए, बहुत मुरहा देखाते हो, एक ठो अगवा धरे है, कहते खाली नहीं है। बकवास ना बताओ, दे दे हे जुल्फीवा। हाँ। सार दे ना, तो एक हंसिया दे दियो। दे दे रे, मार खाते, दे दे। हैं? हंसिया, ये वाला। ये हंसिया वाला। प्रधान के बात नाहीं मानत हो। चल जाई काम। अरे चल जाई। लई जाओ, पे लाई के दे दे, घंटा में देखत का हो का? हे प्रधान। का हो? ये हंसिया तोहार हुए के सारे लेके आए हैं? हमार हंसिया का करे हुए काका? कही था कि हंसिया को जैसे हम आपन धान कंपाइन से कटवाई दिहन। अरे बाबू, ये हमार हंसिया हुए हो। तोहार हंसिया हुए? हाँ। अरे तब तोहरे घरे रहत के हियाँ हमरे घरा का करत तोहार हंसिया? प्रधान, ई बुढ़वा सठियाई गए। तोहार कैसे भा हंसिया? हम भाड़ा पे लेके आए हो। भाड़ा पे लेके आए हो? तब? यह भाड़ा पे लाए हो? कुल मने हमन के घर से लेके आए सामान। अब यह कह दो हमार। चुप्पे रहो, बताए दीत है। हाय रे बाप, ई तो फरुहवा चाही, परेशान ना होकर जरूरत अरे प्रधान, चुप रहो, बताई। ई अगले महीना जौन हमार फरुहा हेरान रहा, वो फरुहा हुए। अब ई अबही भंगरिया मांग के लेके गवा है। तू कहाँ पाए हो? हम भाड़ा लेके आन, पता नहीं। भाड़ा लेके आए हो? हाँ। ये सार हमरे यहाँ से मांग के लेके जात है और भाड़ा दियत है। और प्रधान बाबू, हाँ। ये हंसिया बाबू ललवा मांग के लेके गया। केकरे खियाँ लाए हो? बाबूलाल के। सुन लियो, देखो। अरे, तब हम का करी काका, मने आपन सामान हिफाजत से रखा करो, का करे यहाँ वहाँ फेंके रहा तो उठाए लाए होइहैं कहूँ। अरे, बुढ़वा के दिमाग चढ़ा होई, कैसे यार, जब वहाँ से हम भाड़ा लेके आए भंगरिया खेत, तो कैसे इनका हुए? तुहैं पता है, ये हमरे खेत से मांग के लेके गवा है, 3 दिन होइ गए। तो मांग के लेके आए, भाड़ा थमाई दी। ये हंसिया बाबूललवा मांग के लेके गवा रहा बाबू, ये हमार हंसिया हुआ। देखो काका, हमार पे माथा गरम होइ जाए, हम नाहीं जान पाए के मांग के लेके रहा, आपन जाओ पूछ ले जहाँ से रहा तू देहो रहा मंगनिया यार। चलो हमरे साथे चलो भंगारी खिया। तो हमरे काहे साथे चली, जाओ पूछताछ करो, हमरे काम करी, हटो। डिस्टर्ब ना करो काका, दादा, काम करे दियो। बताओ, एका तो हम नवा खरीद के लायन है भाई परसों, और ये एक महीना पहिले हेरान रहा, हमरे यादे नहीं रहा। चल रुके, सारे एकर बेट ओट बदल दिहिन ही, लेकिन अपन चीजिया तो हम पहचानित है। अरे काका, ठीक है, पहचानत हो, लेकिन हम ये कुल लड़के लेके आए हैं कामे पे, यहाँ परेशान ना करो। जहाँ सर सामान आपन दिया है, उनसे एक बारी संपर्क कर लियो, तब आए के हमें बताओ मामला। ए करो रे, करो, आपन काम करो, जाओ, जाओ। तोहरे न हेरवायो, तो हम उनका हम खबर ली थे, परेशान ना हुए दोनों जने। संझा के भाड़ा देख, हमरे काहे हेरवाई बा और भरी डबल। अब धान वान काटब बादी में, पहले जाई था भंगारी खिया। इनके ऐसी कैसन में यहाँ चीज हमार मांग के लेके जो है भाड़ा दे हैं। प्रधान, तू चोरी सामान भाड़ा मंगवावत हो यार, हम उनका फंसैबे हो। नहीं तो चूतिया आदमी हो यार, लइके क्या आवा? हम ही लेके आए तो हम का जानी उ चोर बेईमान। तब वो का हम जाना रहन? हम नहीं जानते। नमो तो तू ही बताया कि नहीं जाओ ले आओ। मामला गंभीर होई तो जाबो जेल तोहरे दोनों जने, हम तो गए ना है भैया लावे। कुछ ना प्रधान, तू का करे हो, छोड़ेबो ना। अरे ठीक है, देख ले, कौनो दिक्कत ना है, करो अच्छा काम करो, दिक्कत ना है। ठीक। साला ओ भंगारी। का बा काका? यहाँ हो। का भवा? फरहो अभी तक पहुँचायो काहे नहीं हो तू? ले जा रहे तोहरे घर ही, तो थोड़ा काम करते, हमार भैया लेके चला गया माटी खोदावे। कहाँ? वो हमार डड़वा पे यहाँ ट्राली लागी ना, तो ही माटी खोदा जाते। चल सारे, हमें दिखाओ कहाँ तोहर भाई माटी खोदत है। अरे अब काव जाबो वहाँ दौरे? नहीं, चलो हम चलित है हो। अरे हम तोरे घर पहुँचाई देबे, तू जाओ। कहिया पहुँचाई देबो? बस अब बस संझा भरे पहुँचाई दीत है। तोहार दिमाग खराब है, सही सही बताओ, फरुहा हमार है कहाँ? अरे कई चक्कर बताई, भैया हमार लेके गवा है। भैया तोहार लेके गवा है? हाँ, भैया हमार लेके गवा है, संझवा के तोहरे घरा पहुँचाई देबे सही सलामत। कै भाई हैं तोहरे, और इस तरह को भाई है? नहीं, मुँह बोला भाई हुए, हमरे सगे भाई कहाँ बाटे, हम तो अकेले बाटे ना। और प्रधान के जौन भड़वा दिहो है, उ के हुए भैया? प्रधान क्या? हाँ। केराव दिया था का फरुहा तू? तोहर दिमाग खराब है, हमार फरुहा प्रधान खिया चलत है, और पता चला है मजूर लोग बताए नहीं कि तू भाड़ा दिहो है। नाही काका, मजरवे सारे भांग खाए रहे, हमें कौन जोरा केराव दूसरे फरुहा दिए के यहाँ। अच्छा रुक जाओ, अब्बे तो हम खबर ली थे सबका, 5 मिनट रुको, अब्बे देखो हम दूध पानी सब अलान किहा दी थे कि नहीं। तू बहुत हरामी होन जात हो दोस्त। अरे काका, हमरे पर झूठा तो सक्का तो कहीं तो माटी खोदे गवा फरुहा। और एक बात बताओ। का? जब अगले महीना फरुहा मांग के लाए रहा दोस्त, उ का भवा? हम तहर का फरुहा मांग के लाए ना। कब मांग के लाए रहा? एक महीना बात ना करो काका, का बताई दी थे, जौन मौके एक बात बताई, वो फरुहा हमारे हेरान रहा, वही मजूर लिहा है, और वो नहीं बतावत हैं कि भंगारी खेल लेके आए हैं, वो तो हम देखेन फरुहा तब चीन्ह गए दोस्त। अरे यार, तू जाओ, हमार फरुहा हो, तहार नवा खाली एक ठो तहार है। दिमाग खराब है, हाँ। आपन हम फरुहा ना पहचानी थे का हो? एक महीना में कैसे याद रहे हमार फरुहा कौन हो यार? एक महीना में कैसे याद रही? हाँ। अरे आपन चीज यार, एक महीना का, 2 महीना तक याद रही। तू जा यार, तार फरुहा सजग पहुँचाई देबे। पहुँचाए ना देबे। हाँ। चलो प्रधान के मिलो, हम पहुँची थे वहीं। अभी जाई थे हम बाबूलाल के घरे, वनहो खबर लिए अरे थे। चलो मिल ली थे यार, कौन डराई थे प्रधान के यहाँ? हाँ तो आओ प्रधान के हम चली थे। हाँ तो चलो हम आई बाटे अपने बाइक से ना। आए हैं बड़े। बताई थे। अच्छा, वल्ला वाला। बाहर तो बहुत छुटिया खड़ी करी। ए सारे, मर जाओ, मर जाओ, मर जाओ, मर जाओ, मर जाओ। ओए सारे नहीं के। का काका? ये बताओ, काकी से अपने हंसिया मांग के लाए रहा? पहले यार दिमाग ना खराब करो यार। ओए सारे नहीं के। हमार दिमाग तो ना खराब कियो, बताइ दी थे बाबूलाल। ई कौन आदत हो यार, सोत पे मैया मारत हो यार। सोवत मा हग्गत होते उहू मारे तब गिर जाते, ओका बताइ दी थे। हंसिया कहाँ है हमार हंसिया? गए हैं धान काटे। कहाँ गए हैं धान काटे? डंडवा पर। चल, हमें लेके चल, हम चली थे, चल। ना जा। उठ, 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 जल्दी उठ, बताई। जा, संझक पहुँचा दियो। कहाँ पहुँचाए दे? कहाँ पहुँचाए देबो हंसिया तू हो? घरे पहुँचाए दे तोहरे यार। अरे चीज हमार और पैसा कमात हो, तोहरे भाड़ा दियत हो। कहाँ भाड़ा देत है? डड़वा पे यहाँ धान काटा जात है हमरे। अब्बे बताइत है, अब्बे अखिया नुकनो मुँह म कुलमा मूतब, एका बताइ देत है, ज्यादा हमार दिमाग खराब करबो तो। समझो, प्रधान खिया गएन रहा हंसिया मांगे, हमार हंसिया उनके खिया तू भाड़ा दिहा हो। नाही, तुका गलतफहमी भवा। फिर सार झूठ बोलत है, फिर झूठ बोलत है। बहुत होइ गवा काका तोहार, जाने हो? का करबे, का करबे रे, का करबे तैं? नाहीं मनबे भाई, बताओ हंसिया कहाँ है हमार? कहाँ है? सही सही बताई दियो बाबूलाल, नहीं जिंदगी मोहारे भटके ना देबे का बताए दीत है। हाँ तो तोहरे रात में ना जाबे, काकी रहे तब जाबे। अरे बाबूलाल देखो, अभी तोहार बहुत इज्जत करित है, और बताई दो हंसिया हमार कहाँ है? अबे चढ़ई अड़ा मारे हो, इज्जत करत हो। सार फाट परे भांग खाए को रहे तो हम का करी? हम तो कहेन हे बाबूलाल। हथो हथो देखत हो कुल। खीस ना चुदोरो माफ ना करा, पहले का बताई दीत है। चल सारे, चल, चल, डंडवा लेके चल, हम चली थे, चल उठ। ए उठ, काका, उठ, उठ। ए काका। का जी? प्रधान यदि आन हो। तोहरे सारे कितना बड़ा हरामी हो, हो। मने चीज हमार और कमात तोहरे हो, हो। अब संझक पहुँचाए दे काका। संझक नाई, चलो प्रधान खिया, हम चलित है। अब एका कुल का खत्ती होई पंचायत बाबूलाल, तो हल्कम न लिहो हम्मे। का छोट छोट बातें करते पंचायत करबो काका? भंगारी, भंगारी बुलाए लाइन होए सार, फरुहा हमार हुआँ भाड़ा दिया था, तू हंसिया। फरुहा? बहुत हरामी है वो काका ना, दूसरे के सामान एमे नाय करे के चाही। और तू बहुत नीक हो नहीं। प्रधान क्या मिला, हम ज्यादा बकचोदी तोसे नाय कर पाई, ठीक है, हम जाइत है। चलो आइत है। ये कैसे जान गवा सार हम भाड़ा दिया हो? काम पूरा होइ गए। हाँ। चलो पैसा वैसा लिया जाए कुछ। चलो। हाँ प्रधान। का मुदीर? कमवा पूरा फाइनल होइ गया, कुछ दियो पैसा कौड़ी। भैया, 12 दिन के काम रहा, तोरे सब 15 दिन लगाई दियो, इहो मेर के मजदूरी होत है। अरे तो बढ़िया से कमो तो देखो कितना बढ़िया काम भय है। अरे बहुत बढ़िया से काम किया है, देखा था दूब नाई छुअल गा है और काम किया है, तोरे सब भाव बतावत हो। वो तू मटिया चाहे खोद के छतप लिहे जाओ, तब्बो जामी घसिया, जाने हो? अरे ऐसा कैसे जामी यार, जब सही से काम करते हो तो मन दूब जामत। यह कुल पेड़वा देखो, पहले नीचे वाला देखो, ऊपर राजा के पतिया है कि ना है, आहे बतुआए। अरे तो पाती है भैया, अब विकास भी ओकर बाढ़ा तो पाती तो रहबे करी, ओके का तुलना करत हो, तोरे सब चूतिया समझो मैं का? चलो ठीक है, कुछ कम कह के दे दो, गरमाए लागत है जरूरत है। अच्छा ये बताओ, तोरे सब का अगर वह काम हमी अमानी पदिया होई तो कितना दिन में खत्म कर देते हो? 3 दिन में खत्म कर दिया। अच्छा, 3 दिन का काम तोरे सब 30 दिन लगाई दियो, पूरा एक महीना। चूतिया समझो मैं का? मैंने तो दिहाड़ी पैसा रे घंटा लै लियो। जौन तिहार हम 2000 रुपया एडवांस, वही में खत्म काम, जाओ। पैसा ले हैं आए हैं मुंह उठाए के। ए प्रधान, अबहीं जाए ना दिहो इन्हें सबका। अरे सारे 3 दिन का काम 30 दिन लगाए दीन हो। भंगारी के बुलाए आए हैं, आवत हैं, उन्हों बाबूलालो आवत हैं। का करे हमरे घरा बलाए लियो, कहूँ हम नेउता हकारी दिहान कि कौनो भंडारा किहन खाना खाए खातिर बलाए लियो। प्रधान तोहार जीव बहुत छोट है, यह सोचत हो कौनो काम लग जाए कि कहूँ पानी ना मांग बैठे। अरे ठीक है, ठीक है, इलेक्शन पीरियड में सबका पियौते हैं, तब का हमेशा पियई पे करी पानी? सही है। कहाँ रहे हो काका, काम बताओ। कहाँ रहे? वह फरुहवा, वह हसीवा, वो हमरे हुए बाबू, अब एकर होई पंचायत। गएन रहा भंगारी से पूछे, कहा था हम नाय लेके गएन। देखो काका, भाई मौके बैठा है ना, अब 1 घंटा बाद हम चला जाबे, ब्लॉक पे अब यहाँ। आवत ही, आवत ही है भैया, हाँ, तो कहाँ है? 1 घंटा का टाइम है हमरे पास, इससे ज्यादा ना है। अगर आ जाइए तो पंचायत हो जाए, नहीं तो ना होई। अब उन्हन फंस जइहें, सही भाड़ा पे लेके आए रहे। अरे तब हम का फंस जाबे, जे गलत किया होई जे फंसी, हमें तो फैसला सुनाना है, बस सुना देंगे। मजदूरी करत हो, खरीद ना पौते हो। का काका बुलाए हो? का बुलाएन है? हाँ। तू नाहीं जानते हो? हम जानी तो आई। हे बंगारी, कुर्सी बाहर रखा हो, उठा के ऐसे बैठो। हमें कुर्सी ना बैठे के, साफ साफ बताओ, हमें टाइम ना है। ले आओ, ले आओ। तो क्या का यहाँ टाइम है हो, आए हुए बड़ा हुआ नवाब बना खड़ा हो। तू सत्या रहा था यार, हर 10 चक्कर घर दौड़ अब मार बैठा, बताई दी थे भंगारी, ज्यादा ना बोले। अरे काका, हिसाब से जब प्रधान यहाँ है तब ज्यादा गरमाओ ना, भंगारी हाँ, बैठा काका। उठा रहो। वाह, बाबूलालो आई गए। आई गए ऐसे तो खड़ा बच्चा। हो। देखो, देही में हड्डी ना है, लेकिन काम सारे इनके खाली नंबर एक बेईमानी। ये सब बात ना करा करो काका, ठीक है? अब ज्यादा ना बोलो, बताए दी। यार, ये का बताओ, का करे खातिर बुलाए बाटे? का करे खातिर? हाँ। हमार फरोहवा जौन अगले महीनवा भैया लेके गए रहा, ओकर पंचायत है। आज तोहरे दोनों जने ये सब बात ना करा करो। तब अगले महीने की बात ना करो, ये महीने की बात करो। ये महीना के बाद करी? हाँ। अच्छा, अब हम अगर प्रधान के यहाँ ना आई जाई तो वो फरुआ हेराई जाए। हाँ यार प्रधान, पानी नहीं मंगाओ पिया जाए। अरे भैया। पानी वानी नहीं, पहले जो कामे का हो, वो काम पहले निपटाई दियो। ठंड पानी मंगाओ प्रधान, ठंड पानी मंगाओ। अरे कहाँ से मंगाई यार, इलेक्शनवा में यह मिला हमार फ्रिजिया मांग के लेके आज तक नाहीं दी ससुर, तब से फ्रिज लिया। रहा। हाँ भैया, हम फ्रिज लिया। ध्यान एक जगह। हाँ? फ्रिज रहा हमार। हाँ, फ्रिजिया एलजी के ना? हाँ, हाँ। तो तू कैसे केराव दे दियो? हम मांग के ले गए ना। हाँ। फिर आप ढेर दिन हो गए मांगे ना, तो हम दे देन केराव पर चलत बाटे। बस प्रधान, देखो, ऐसा फरुआ हम भुलाई गए। तो और ये ससुर भाई लिहिनो का बताओ, तोहरे खिया ना आई तो हमें पता ना चलत कि वो हमार फरुआ नहीं खिया है। बड़ा हरामी आदमी है वो, मने सार मांग के लेके रहा कि हमरे बहन का बियाह ठना है, आपन काम कइ लेते, लाइके हम्मे दइ देते, सार केरावा पे यहाँ दिहा है। बहुत हरामी है, बहुत हरामी। तो का करी? अरे यार, तो तहार बियाह होइ गए रहा, तोरे बहिन के तो लाइके हम्मे दइ देते हो। तो मांगे ना आवे चाहिए रहा। मांगे ना आवे चाहत रहा। ऐसे, ऐसे फरुहा ये गायब की। काका, आपन धन क्यों ना तोहरे पास कौन सबूत है यार कि तोहरे फरुआ हुए? सबूत? हाँ। बिना सबूत के लालटेन नहीं बैठते, एक बात का बताइ देते। हाँ, तो बताओ ना, कौन निशान मा लाग है कि तोहरे फरुआ हुए? ए बाबूलाल, तू बताओ हंसिया। के हंसिया? अबही ससुर मारे लागब, अबही मोहरे कहो कि काका हम भाड़ा दिहान, झूठ ना बोले। दे दे बच्चा, हंसिया ले आओ तो दे दे, नहीं तो थाना पुलिस कह दी, बहुत चुहिट आदमी है हो। मने एक हंसिया खरते पंचायत बैठवाए हैं अब यहाँ। ऐसा ही नहीं, 2 दिन होइ गए हंसिया लइके, ओकर भाड़ा सहित अब हम लेबै। अब तू भैया एक महीना कोई फरुहा के भाड़ा, जौन ई 3 दिन होइ गए दूसर का फरुहा लाए रहा एकर भाड़ा। हम तहार फरुहा भाड़ा पर नाई देने, माटी खोदा देने, कई चक्कर बताई यार। कई चक्कर बताई? ए काका। कहाँ गवा फरुहा? सबूत बताओ, सबूत। तो फरुहा में कौन सबूत लगाए हो? ये फरुहा हमार हुआ कि नहीं, जौन अभी पर 3 दिन पहले मांग के लाए रहा? हाँ, तो ई तो तोहरे हुए। हैं? तब ई फरुहा से तोहर भाई माटी खोदत है, माटी खोदत है सर। हमार भैया तो यही कहूँ आए रहा खोदे माटी, हो सकता धई के चला गए हुए। कौन तोहर भाई हुआ? ई हुआ कि ई हुआ? देखी तो रे। देखो, यार, देखो देखा। केस बनत है, देखो केस बनत है सार, ई खाली हमें चूतिया बनावत है हो प्रधान। तोहरे फरुहा होई काका, ई बहुत हरामी। अच्छा प्रधान, हम जाए थे, हाँ? ए, सुन, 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 सुन। हथीवा इनके लौटाई दे। अरे हम ना आली हान प्रधान। अरे, पर दुई थोपी लगाए बस समझ में आई जाई। हम जान गए तोहरे से मिली भगत ही। हथिया इनके दियो। चले दे भैया तो। बैठ। अबे पहिला फरुहवा कबूल दियो। पहिला फरुहा हम नाई लिहा, हम नाई लिहा। हे काका, पंचायत का बताए ना तुका कि 1 घंटा ज्यादा टाइम ना है, 1.5 घंटा तो सब लगाई दियो। ए प्रधान, 24-24 घंटा तोरे साथे घूमत रहन तो हम नाई कहन कि अब हमें कहूँ जाए के, 1 घंटा हमें अरे तो सबूत बताओ, जब कुल कहा थे सबूत बताओ, तब तू सबूत बताओ ना। अबही ये देखी कबूलत है कि नहीं, सबूत तो हमरे है ही नहीं प्रधान। अरे तो हम जब नाई लेगे ना तो काहे कबूल दी झूठ है? नहीं लेगे हो? हाँ। ये बताओ रे, देखा के कहा रहा कि हमरे इनके नौवा बताइ दे, हाँ? वो बुढ़वा आ रहा, यही देख लीजिए। ए, ए, फुसुर फुसुर ना करो। मुदीर, तू इधर खड़ा हो। मने तुमका हम जब पैसा नाई दिए तब उनसे का खुसुर फुसुर करा? बंगारी, अबही सही सही भैया बताइ दियो, इज्जत तोहार यही महीने पे बेइज्जत हो जाबो, कोनो फायदा होई नहीं। काका, हम तार फरवरवा नहीं, हम मर जाबो अगर उठे कोशिश कियो तो बताइ दी। ए काका, फैसला होइगा, फैसला होइगा। यादें कबूल दिन की हंसिया ये दिन ना। हंसियावा इहिन ला ना। अब हंसिया काका के दे दियो, कई रुपया भाड़ा लियो एक दिन के, ओका सूद सहित काका के वापस करो। 10 रुपया दिना भरे का। दिना भरे के 10 रुपया? हाँ। नहीं, 7 रुपया घंटा। 7 रुपया घंटा? हाँ। कई दिन होइगा हंसिया गायब भई तहार? नहीं, मांग के लाए। हाँ, हाँ, कई दिन होइगा? गायब तो एक फरुहा खाली हमार भाई, 2 दिन, 2 दिन। 2 दिन का भैया? 14 रुपया। 24 दूना 48। 48 गुणे 7 कई के दे दियो काका के यहाँ। तोरे लिए ठीक ना होई प्रधान। हमरे लिए क्यों ना ठीक होई, ये कोड ना पाई। अरे हो देखो प्रधान, धमकी, धमकी। अरे ये चुटपुटिया, जब हमें धमकी दे हैं। हम जाई थे ना। काट दे बप्पा, काट दे, मैं बैठा रहो चुपचाप, का बता दी थे भंगारी, तू बहुत ज्यादा ना छिन्न छिन्न करो, समझे? तू साबुत दिखाओ काका, फरुख फैसला अरे करी। प्रधान, साबुत तो हमरे है नहीं, लेकिन पहले कबूल दिया, हम यह चाहे थे कबूल दिए। जबरदस्ती कबूल जबरदस्ती? हाँ। काका फरुआ हो? हाँ, सारे तू की ही जाओ हुए। देखियो कर, हम जानत रहन तो मनबो नाई दोस्त। रुका रहा, हम पर्ची लेके आई थे ओकर। पर्ची? पर्ची? हाँ। फरुआ कस पर्ची? अरे बच्चा, तू नाई जानते हो, हमार नाम लालटेन है, ठीक है, कि एक चिजिया का हम पर्ची धरे रही थे, एका जाने रहे हो। अरे तो निशान उशान ना लगाए रहे हो? निशानो लाग है। नाम कौन निशान लिखा? लाग? निशान है, दिखाई दो काका, फैसला सुनाई दी यार, छोड़ो अर्ची पर्ची के बात। लाओ। देखबो? दिखाओ, हम दिखाओ। पहले, अरे, पहले हुआ तो बताए दी थे। हाँ। ठीक है, वह फरुहा मा हमरे चार ठो पीछे काटी गाड़ा है। ठीक है। और बाहर उज्जर पेंट मारे हन प्रधान। अच्छा, अच्छा। और ठीक, और 108 नंबर डाला है। ओहो, लाओ, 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 फरुआ लाओ। 108? हाँ। ई तो एम्बुलेंस में रहा। हाँ, तो 108 की जौन हमरे याद रहे नंबरवा। हाँ, इमरजेंसी के लिए, जैसे इमरजेंसी के लिए, ठीक है, लाओ दिखाओ। उठाओ, उठाओ फरुआ, उठाओ, क्यों? ध्यान न दिहो होई ना, ऊपर ही देखबो। अब हमार नाम लालटेन है। देखो प्रधान, देखो, देखो। 108, 1, 2, 3, 4। बात तो सही है काका। देख लो अच्छे चिदोर के, डाला है, नाहीं डाला है। ई तो हम परसों ये लिखन है ना। बदले हो, बदल गए हो। प्रधान। चूतिया समझे हो का प्रधान कहिया हियाँ? अरे हम चूतिया नाहीं समझे ना, हम लिखे चार पांच गांव के आदमी झूठ बोलबो, झूठ बोलबो तो। अरे काका, झूठ नाहीं बोलबे यार। मारो ना, मारो ना काका, मारो ना, मौजक बात है। लड़का नहीं है, सारन का, इन्हें कुल का मानत रहना। अब का कहा थिस ते? हाँ, तो इनका फरुआ ले जाए, बात खत्म है। अब कुछ कई रुपया है एक दिन? भाड़ा, भाड़ा नहीं पूछो, कर 15,000 रुपया भाड़ा लगे खाली फरुहवा के। भाड़ा सहित फरुआ इनका वापस कइ दियो। 10-15 हजार नाहीं रहा भैया, झूठ काहे बोलत हो? 100 रुपया रुपया दियत रहे हो। 100 रुपया वो एक बैग कुल जौन पहले के पैसा कुल रहा पे किए ना। थोड़ा फरुआ रहा तो प्रधानों के साथ फरुआ लेके ना ना। अरे बाप। अरे सार, तू नरेगवा वाला हमार लेके चला गया, तब पे तो कहीं नरेगवा वाला फरुआ मिलत कहीं ना, मिलत कहीं ना, मिलत काहे ना? यार, हम मैनेज के लिए भी एकर सारे के छोड़ो। हाँ। हाँ। का हो का, प्रधान का कहत है? कहा था कि फरुआ वाला ले लिया, आप छोड़ दिए, माफ कर दे, घर का आज के बाद तोहरे घर बात है, आओ खाओ। हमार मोहार अब ना दिखाई पड़ियो। आज से हमार और तोहू सार, तू जौन मूस निहाई लुकात हो यार, मारे बब्बा कनवा बहिर होइ जाए। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। ना दिखाई पड़ियो, अरे, बताई दी। मौजक बात तोहार हंसिया रखेन तो। तो अपन वाला ले जा रे। मौजक बात है। का दादा, हम कहीं 3 साल पहले ले गया। खरीदत परेशान हन, ये सारे मांग मांग के भाड़ा चले। चलो, चलो, लेकिन ख्याल रख्यो का। हाँ, ठीक। ठीक, ठीक, ठीक। बहुत हरामी। बताओ प्रधान, तुहरो हो कहा तो सात फरुआ सार भार अब चलावत है। अरे छोड़ो नरियका के, तब्बे तो फरुआ गायब होइ गए, मिला नाहीं। काम बंद करवाए हैं बाबू, वही करती हो फरुआ को जैसे। पैसा दे दो हमरो। अब भाग जाओ, तोरे सब पैसा लिया था, दिमाग खराब किया हो, चोरी में शामिल रहे हो यही सब। चली भैया प्रधान, हम हो मिला हमार सामान। मारे मिटाई दियो, तोरे सब फरुआ कुदार करती मारे महाभारत करवाई दियो। अरे बाबू बताओ, हम तो सारेन कहे दे दिया रहन कि चलो काम बाझा होई, बताओ ले जाए सारे भारत चलावत है हो। अब चला जाओ, का करना है, अब हम कोमा में चला जाब। अच्छा तब पनिया नाहीं पियावे प्रधान। अरे यार, जब बताए फ्रिज हम करावब ध्यान, तब पनिया का पीबो तू? अगले चुनाव में तोहार हम खबर लिए, तोहरो लिए परेशान ना हो। अरे यार काका जाओ, का बताई, होइ सके तो अगला चुनाव हम लड़बे ना करी। कचाहिन खुरपी के पंचायत देखो, फरुआ के पंचायत देखो।